थ्री। झूलेललवा बोलाए बा ससुर। हमार यहाँ हालत दुबली के पतली होइ गई बा। अरे भैया झूलेलाल, ए भैया झूले। का बे, केस फाड़ पर रही है? अरे तू ही तो फोन कइ के बोलाए रहे, आइ गे। केस लंगड़ात है तहीं? अरे दुइ ठो मरद का गोली खाए है तब यहाँ पहुँचे हैं। मरद गोली? हाँ। अरे पहले मेहरारू रहा का? अबे मरद का गोलिया, गोलिया, जौने से पिरात नाय। दर्द गोली खा, कहा ना मारा भाई, एक हाथ खींच। अरे कम पढ़े यही। बैठिया। देखे वाला जिन पर है। और? ठेकब बा? नहीं, ठेकब कुछ नाहीं बा। हाँ। आज ठेका बंद है। बंद है? काहे? होली है ना। कौन गोली बे? अरे उहे गोलिये जौन, अरे उहे जौन, अरे होली बे। अच्छा, हाँ, अबे कहाँ है होली? आज ना होय? आज कहाँ है बे? तो हमार मेहररुआ हमसे कैसे खेले से? हमका लागत है खेले से ना तो पेले से। पेले से? हमका लागत बा। नाही यार, हमका केस लंगड़ात है बहुत? अरे कुछ ना, देख के पैजामा मा मेहररुआ फेंक देहे से। पैजामा फेंक दे तो लड़ाई लगे मैं यार। अरे तो पैजामा में थमहू रहे ना। ओमे से निकल नहीं पाया है पहले ना। अरे पता ही ना लाग। उ हमका मारे सोरस ना है। लतिया ऐसे? नाही राजू। हाँ। उ तो कानी कहाँ से बिचवा में बेलना आइ गया है। अरे हम तो देखिए, हम सुने भाई, पहले तो वो लतियाए से। अरे नाही, बेलना, बेलना वहाँ उहे डाए से। डाए से? मोहना में। अच्छा, मोहना में डाए से, हम कही और कहूँ डाए से यार। नाही। देखा और कहूँ ना डाए से ना। अरे भैया जानता है। तब यार। जाना भाई। कई लाठी पड़ी ही? पाँच छह लाठी ही पिछड़वा हीच हीच परी ही। ओकर गलती ना आई ने। हाँ। नाही, ओकर आया का तो घुसित नाही भाई। अरे नाही, बची गई। ओकर गलती नाही ने। उ तो लठिए ससुर कूद कूद आवत रही। चला ठीक है, चला तो दवाई लिए चली। कहाँ? कहाँ? अरे, ओकर का नाम बा यार? मालालाल कनौजिया। हाँ। उन्हें यहाँ चला लिया चलता है तो हम। जे पहिले से मरा हाँ, उनके लगे का लई चलता है। अरे यार, दवाई अच्छा देते हैं भाई। अरे जाइए। अरे, जवन हियाँ बाटे, रसूलाबाद के बगलिए, शमशान घाट के बगलिए हुई। हाँ। वहीं। हे भाई, तू शमशान घाट हम कबे जिन लई जा, हम चला जाबे त हमें मेहररुए के बर्तन के माजे, चलते हैं। हमें मेहररुए के कपड़ा के अरे यार, पसारे। मेहर बसा है का यार? नाही, बसा ना यही, उ बसाए बा। बस गुलाम है ओकर। हाँ? साला गुलामी करे के चाहिए यार। अरे। जैसे कहा ना भैया। का? तुम्हारे नसीब सही बैठा है, दूध में चावल मिलाइए उसे खीर कहते हैं। हाँ। औरत को सौ जूतियाँ खाइए उसे तकदीर कहते हैं। हाँ। अरे। वाह यार, किस्मत अब एक जान खुल गया है यार। हम तो किस्मत का बदंग हो गए ना। हाँ, एकदम दबंग हो गया। अच्छा। तू टेंशन मत ले। चली। चला, उठली। रच के उठावे में मदद करे। अरे माई, अरे रामा, रामा। अरे, ऐसे उठ गया? अरे नहीं, तू रहा दे। हम जाते हैं फिर। सीनवा पे तो चढ़ी गया। सीनवा पे, अरे हाँ, एक काम करा, आवा। अरे, अरे, रुक, रुक, रुक।